सजा दो घर को गुलशन सा, मेरे श्री राम आए हैं। सजा दो घर को गुलशन सा, मेरे प्रभु राम आए हैं। लगे कुटिया भी दुल्हन सी, मेरे प्रभु राम आए हैं। लगे कुटिया भी दुल्हन सी, मेरे प्रभु राम आए हैं। आज गली गली अवध सजाएंगे, हो आज पग पग पलक बिछाएंगे। आज सूखे हुए पेड़ फल जाएंगे, नैना भीगे भीगे जाए, कैसे खुशी ये छुपाए, राम आएंगे। कुछ समझ न पाए कहाँ फूल बिछाए, राम आएंगे। बहिनी कुल कतनी बढ़िया बढ़िया रंगोली बनाए हैं हमार पतोहिया आज। तीन का तीनों मिली बहुत सुंदर सुंदर रंगोली पारे हैं। बहिनी, हमें तो कुल मिला के रंगोली नीक लागत है। बहिनी जानी ला कि पिछले जन्म में हमें लागत मोती वोती दान किहे रहन है, जौन इतनी सुंदर सुंदर बहिनी, इतनी गुनी ढंगी पतोह पाए है ई हम। मुला बहिनी, ई मोटकी पतोहिया हमार जवनी बा, ई बहिनी बहुत बुद्धिमान और बहुत सर्वगुण संपन्न है बहिनी, बहुत चतुर चालाक है। और कौनो बिगड़ा हुआ काम रहत बहिनी, कुल ही बनाई दियत है। इतनी गुनी बाय। बहिनी जान ला कि कौनो चीज हमरे मुँह से निखरत दियल नाई होत है कि तुरंते बहिनी फट्टे बना के हाजिर करत है। और मूड़, देह, कंघी, सीसा, तेल, सेनुर बहिनी हमार इहे कुल करत है बेचारी। जान ला कि ई न हुए तो हमरे घर का कौनो टहल बहिनी निमुकि न पावे। एका जान ला, नात बात हित व्यवहारी जे के हैं बहिनी, सब यही मोटकिन पतोहिया के पूछिहैं। कहीं अगर तहार मोटकी पतोहिया होए बूढ़ा, तबे तोहरे घरे आइब, और न हुए तो अबहीं आइब न, जब आए तबे आइब। ला बहिनी, नात बात कुल का ई सवाच लिहे बा बढ़िया। हाँ, ई ना बहिनी कि दोनों पतोहियन का बुराई करत हई, वन्हनो ठीक है अपनी जगह पे। मुला ई जैसे बड़ी हुए, बस बड़ी के फर्ज अदा करत है। वैसे चाहबे करी बहिनी, बड़ी बड़का पतोहे का, और सबसे जो बाटे, का कहत है, समझदार होनहार होइन के चाही। जान ला बहिनी, एन्ने जौन देवरनिया है छोटकी ओके, हमार छोटकी पतोहिया, कब्बो बहिनी देवरान समझबे नहीं किस मोटकी पतोहिया हमार। आपन छोट बहिन समझ के बहिनी, उन्हनों का जौन ना आवत आपन सिखाऊ पढ़ाऊ उन्हनों का लगाए रहत बहिनी, कुल गुण सिखाई देती है उन्हने का। बड़ी देवरनियन का बहिनी कुल गुण सहूर नीक नीक सिखावत है। उहे जौन कहावतिया है बहिनी कि जब जरिया नीक रहे तो पुलइयो नीक रहत है। ऐसे बहिनी मोटकी हमार कुल टहल बूत बढ़िया बकाई दे करत है, वैसे बहिनी एन्ने एका देखी के एन्हनो दोनों बहिनी वैसे पूरा टहल बूत करे लागी आपन बढ़िया बढ़िया। अब पानी चाहे जवन बहिनी मियर मियर के दकाओ, सूस बहिनी हमार मोटकी पतोहिया कुल बनाई दियत है। हाँ, जवन उहे खाई जात है मुसवा। अरे सासू अम्मा, ओका मूस नहीं कहते, ओका मोमोस कहत है। अरे हाँ रे पतोहिया, उहे जवन हुए मूस मूस। हाँ, जवन मुचुरियन बनावत बहिनी, मुचुरियनो बहुत नीक लागत है। ए सासू अम्मा, फिर गड़बड़ कइ दियो, मुचुरियन ना मंचूरियन कहत है। हाँ बहिनी, उहे कुल हम बोली ना पाई थी कुल अड़बी तड़बी। बहिनी पढ़े लिखे ना है तो जौन आपन बोल पाई थे बोल ले, तो उहे लिहा लिहा करिया अक्षर भैंस बराबर बहिनी हमरे है। बोला बहिनी, एक ठी मलाल बहुत तगड़ा है, का करबे करी। अपने मोटकी पतोहिया के हम बहिनी कौनो गिफ्ट सिफट ना दे पाए। मुला बहिनी आज हम ला है खरीद के, आज ओका हम गिफ्ट दियबे बहिनी बहुत तगड़ा मा। बहिनी हमार पतोह इतनी नीक यह है बहिनी, इतनी सुघर यह है कि आज तक बहिनी कब्बो न झगड़ा किहिस, न टंटा किहिस, न गिद्ध गोहार किहिस, कहियो नाय कहिस कि हमका इहे चाही बूढ़ा। अब बेटौनो बहिनी हमार नाय देते कुछ बेचारी का। का करे, इतनी महंगाई है बहिनी, खर्चा बर्चा से नाय पूर परत, कहाँ से का करे बेचारा, वहू का गलती नाई ने। बहिनी अपने छोटकी दोनों पतोहन के डाले पाए बहिनी, पाथी भय गहना चढ़ाए रहन बहिनी, पाथी भय। अब मुला बहिनी बड़के के दाई बहिनी समइये दूसर रहा है, उतना कुछ गहना गीठी रहबो नहीं कि रुपया पैसा ना रहा बहिनी बनवाई लेई। और छोटकिन के दाई तो बेटवा कमाए लागे बहिनी, तब अपने अपने बहिनी पसंद से कहे, "माई, एका लई जाब, ओका लई जाब।" हम कहन, "भैया, लई चला, कुल देव भाई, तोहरे सबका कमाई हुए और तोहरे सबका मेहरारू का दिया का है।" बूढ़ा बहिनी, आज तक हमार बड़की पतोह कब्बो नाई कहिस कि बूढ़ा, हमका काहे न तू गहना गीठी चढ़ाए डाले पहिया। बहिनी, तो कलिया हमार 50,000 बहिनी पेंशन आवा है, काहे कि 2 महीना का रुका रहा बहिनी, 1 महीना में 25,000 मिलत है, तो बहिनी 50,000 होइगा। तो हम कहे लाव कि मोटकी पतोहिया ताई एकठी अपने बहिनी हार बनवाई देई सोने के। हाँ बहिनी, तो बनवाए के ला है। बताओ बहिनी, यस थोरो ठिकात है कि तीज त्योहार के दिन है बहिनी, दिवाली सबसे बड़ा त्योहार है अपने सबके खिया। तब अब दोनों पतोह है पहिरिए बहिनी, तब बड़की न पहिरे ओका बेकार न लागे बहिनी, भले कुछ नाय कहत, मुला हमहू तो महतारी त समान है बहिनी, हमहू देखी त कुल समझी त बहिनी। पहिरे ओढ़े के बहिनी एक उमर समय हुअत है, अबहिन ओके उमर समय है पहिरे ओढ़े के। अब धीरे धीरे अपन दिन बीतत जाए बहिनी, बुढ़ापा आवत जाए तो थोड़ा पहिर ओढ़ जात है गहना गीठी। ए पतोहिया, अरे दिया उआ सजाए के धर लिए रे, संझा संझा होई गे। अब अब्बे संझवा की जलाई देबे जौन बाटे गौधीरीवा के पहिले पाँच दिया। ए सासू अम्मा, टेंशन लेके कोनो जरूरत नहीं है तुमका। अरे हम दिया उआ बनाए के फिट करे है ई सब, बस केवल जलावे के देरी है। अब देखा हमरे सबका रंगोली उंगोली बन गया है। चलो हाथ वाथ धोई लेवा जाए, ओकरे बाद चलो जलाई दे दिया बैठ के। हाँ ठीक है पतोहिया, चल हमरे साथ है ते। हाँ बड़की जीजी, घर वाला पेंट कई डारियो? अरे उनका कह के आ रहे हैं झिनकू के बापा का, हम थोड़ा पेंट वेंट करे हैं, हमका अपन जौन बचत बा अपन कुल पेंट कई डारा। हमका रंगोलिया बनावे के दिया होत रहा, का करबे करी। बड़की जीजी कलुआ के घरो नहीं बनाए भाई, कहत रहा बड़की मम्मी से कहे है यही बनाई है। अरे ओके घरा बनाए दिए पे का करी, देखत हूँ फुर्सत नहीं पावत है एक मिनट के। का वाला दिवाली में सबके जो बाटे नया नया अपन धोती कपड़ा पहिरत है सब, बढ़िया बढ़िया मिठाई आवत है, कितना धूमधाम से मनई दिवाली मनावत है। अपने सब सबको धोतियो नहीं लेके गए बड़की जीजी। का करे रे दखिनाई, जब इतनी कमाई धमाई ना है ना, तो कहाँ से नई नई सब धोती ली? एक ठो तो मनई खरीदी ले, और तीन तीन चार चार ठो धोती साड़ी कहाँ से लाई मिले इतनी महंगाई में? काहे सासू अम्मा, का बलाई रहा? यह मोटका दुल्हन, हेला देखा, यह हमार पेंशन आई रही है, तब तोहरे खातिर यह हम हार खरीद के लेके आए हैं। हम कहन बतावा, दिवाली के दिने सबे पतोहे पहिरत ओढ़त थी बढ़िया के, और लक्ष्मी जी के ना अपन तैयार हुआ थी। घर के पतोहे लक्ष्मी से कम नाई रहती बहिनी, तो दोनों पतोहन के रहबे की ना, तब तोहरे नाई रहा, तो हम कहन अब की तोहरी ताई खरीदब। तो देखा बहिनी, निक लागत है, अब यह पहिरी तू आज। अरे सासू अम्मा, एके कौन जरूरत रहा है? हम थोड़ो कहने कि हमका खातिर हार लेके आवा। फालतू में पैसा अपन उठावे लागी है। और घरे उठाए रहा तू अपन कौनो काम बूता लागत है। और जनबे करे तू देश के खर्चा लाग रहा है, कुछ नहीं कुछ। ए नाही मोटका दुल्हन, खर्चा तो रोजे के है, खर्चा कहाँ कम होए वाला है। मुला अब हम एका तोहरी खातिर खरीद के लेके आए हैं, तो अब ई तोहार हुए। ए सासू अम्मा, हम एका नहीं ले सकित, कैसे लेबे? अब बतावा, छोटकी मझली की कुछ न पहिए, हम हार पहिरब, तब ओन्ने के नीक लागे, ओन्ने खातिर एक ठो सड़ियो नहीं ना। ए दुल्हन, ओन्ने के डाले पे हार वार लई गए ना हम, तब ओन्ने के तो हार बटवे कीन, बस तोहरे नहीं रहा कौनो गहना, ओन्ने के तो सबे गहना आया है। मुला सासू अम्मा, देखा बुरा लागे कि देखा मोटका जिज्जी का जो ना है, हार देत ही बूढ़ा, हमका हमरे सबका कुछ नहीं दी। ओकर फिकर तुम ना करा मोटका दुल्हन, ई तो हार वाले जाए अपन पहिरो ओढ़ो, और ओन्ने ताई अपन फिर पेंशन वेंशन अपन बटुरे, तब अगली साल तक ओन्ने खातिर कुछ ना कुछ अपन बनवाई देबे। वहाँ गई तो अबही न मुला, अबही पैसवा कुल खत्म होई गए, ज्यादा पैसा रहबे नहीं कीन है। तब हम कहेन पहले तुम्हारे जरूरी है तो तोहरे खातिर बनवाई दे, फिर ओन्ने के खातिर तो बाद में बन जाए। देखत हो ललका जिज्जी, सासू अम्मा के से एक पाँत में दुई भाँत करती हैं, मोटका जिज्जी खातिर वतना बड़ा हार लेके आ हैं, हमें सबकी खातिर एक ठी बिछुआ नहीं लेके आई। एक सासू अम्मा उन्ने खातिर अपन कुछ पायल बिछुआ कुछ भी ले ले होती, आखिर उन्ने के जो ना है दिवाली है। लाई दे बड़की दुल्हन उन्ने खातिर। बड़की दुल्हन, दिवाली के बात नहीं ना, तोहरे एक्को गहना नहीं रहा शरीर पे। देखी थे सब के पतोह अपन पहिरत ओढ़त थी, तब हम कहेन अब की अपन चाहे जौन होइ जाए मुला, अब की अपने बड़के पतोहे खातिर हम कुछ ना कुछ जरूरे खरीद के दियबे। ठीक है सासू अम्मा, जब इतना कहा थी तो ले ले थे। देखो ललका जिज्जी, सासू अम्मा के कितना दुई अट्ठी करा थी। यहाँ कहा कि मोटका जिज्जी गटइया काट ले। हाँ, नहीं तो। देखा थे, देखी नहीं, कैसे पूरा ढर्र मार के सोवती है। तब और का ललका जिज्जी, हमें सबका हियाँ नींद उड़ाई के अपना सोवती है। आई के बुढ़ंचा, आधे तरह का पता लाग गया ना, हम ऊपर पहुँचाई दिया बात। देखा, देखा ललका जिज्जी, इहे जुगाड़ हमला है यार। जौन करतब करे हैं बुढ़ंचा हमरे सबके साथे, उनका इहे परिणाम हुए। हाँ, नहीं तो। बतावा बहिनी, बड़की जिज्जी का बहिनी हार दे दी पूरा सेट वाला। हमरे सबका बहिनी एक ठी बिछुआ नहीं लेके आई दिवाली के दिन नया नौसर पहिरे खातिर। अब क्या कहे, धोती लुगा का गहना गीठी का। और ये दखिनाही, आज इनका बूढ़ा क उड़ाइन देत होए अपने सबही। अरे धीरे धीरे बोला ललका जिज्जी, ना तो केउ सुन ले तो फिर जान जाए, बुढ़ियो जाग जाए। हाँ रे, ई तो हम भुलाइन गए रहे। चल कल हम धई देने बूढ़ा के नीचे। हाँ, कई खटिया नीचे धई दे, जने अपने सब यहाँ से निकल के चली, उतने बूढ़ा उड़ी जाए एक साथे। जाए वहीं बड़की पतोह के अपने, वहीं हार, कंठा, तिलरी, जौन जौन होए कुल पहिरइया वहीं सरगम बैठ के। हाँ, नाही तो। तो बुढ़ंचा हरिया सोई गई, अपने सबहिन अपने मकसद में होई जावा जाए कामयाब। इनका बुढ़ंचा का ना खटिया सहित उड़ाई दीन जाए। और ना रहिए बुढ़ंचा, और ना कहीं हमरे सबके साथे दुई अखियाही छल कपट बहिनी। ओकरे बाद जौन बड़की जिज्जी का हार है, ओका अपने सबही चुराई लीन जाए और चुराई के आधा आधा बांट लीन जाए। हाँ ललका जिज्जी, सही कहू, ई काम तो बहुत बढ़िया बताऊ, हमरे तो दिमगवा में ना आया है। हमरे सबके सामने बहिनी दूसर चेहरा देखावत ही बुढ़ंचा हरे, और बड़की जिज्जी के सामने दूसर चेहरा देखावत ही। आज तो इनका काम तमाम कइन के रहब हमरे सब, चाहे जौन होई जाए। तो ललका जिज्जी, जितना धन दौलत जेवर गहना है, कुल नहीं बड़की जिज्जी का, कुल नहीं बड़की जिज्जी का बूढ़ा दिए थी। अब बड़की जिज्जी भर होशियारी से फुसलाए फुसलाए कुल लई लिए थी बुढ़ंचा सनी। अब मीठ मीठ बोली देइहैं और आड़े झउआ पे बुराई करिहैं बूढ़ा के। और का, अब बूढ़ा फूल के घुघरी होई जात है। आज इनका भगवान के प्यारी कइन के रहबे। हाँ, और सबका लागे कि पड़ाका उड़ाका दगत रहा, वही में अपन दग गई बूढ़ा। हाँ बहिनी, कहाँ देवराना जेठाना दुर्भाव करत ही, और कहाँ ये सास होई के दुर्भाव करत ही हमरे सबके बीच में है। आज बुढ़ंचा का बढ़िया गिफ्ट दिया था, और देइहैं सबका गिफ्ट। हाँ, बहुत गिफ्ट बांटा थी अपने बड़की पतोहे का, अब हमार गिफ्ट देखिहैं। अरे बस कर दखिनाही, बस कर, निकल आवा, अब होई गे। बीचों बीच वहीं धई दे बस, वो सुलगत हइया है, अब भाई जहाँ पे सब निकले तहाँ भग भगा के बरे लागे। हाँ, हाँ, धई दिया ही ललका जिज्जी। पंचे में और घुसकाई दे, चल एकदम बीचों बीच में रहे, बूढ़ा के बचे के कौनो चांस ना रहे। अरे जल्दी कर रे दखिनाही, ना तो बूढ़ा का अखिया खुल जाए तो लोप हो जाए लोप। चल ललका जी, भागा जल्दी से हाली से यहाँ, ना कब दब जाए कुछ पता नहीं है। अरे, ये तो हमार बड़ा का पड़ाका, आइटम बम। हमका तो पता ही नहीं रहा कि हमारे मम्मी इतना छुपाई के आइटम बम रखे बा घरे में। यह देखा, दादी के खटिया के तरे लुकवाए हैं। जानत रही का कल्लू जानी पइहैं? ई नाई जानी कल्लू के निगाह से बचना मुमकिन ही नहीं, नामुमकिन है। अब तो आज गांव भरे का दिखाई दिया बे कि देखा हमार आइटम बम वाला पड़ाका। हाँ, बढ़िया धूं धां जाए। दादी तो हई सोवत ही, अलावा कल्ले में उठाए ले चलिए का। दादी जाग जइहैं तो हमका फोरे ना देइहैं। पता ना हमार दादी लुकवाए हैं कि हमार मम्मी लुकवाए हैं, पता ही ना लागत बा। ले चली, मन कहत है कि मम्मी के दिखाई अपने। मम्मी तो हमार आज खुशम खुश हो गई है, इतना बड़ा पड़ाका देख के। कितना बड़ा के आइटम बम है, कितना बड़ा के। करे दखिनाही, अबहीं तक आवाजिया ना आया है, पड़कवा दगा ना है का? अरे, अरे, आए ललका जीजी, घबरा ना, जब लगा के आए अपने सभी तो आए तो है ये। आज बूढ़ा हमरे सबके रास्ता से हमेशा, हमेशा के लिए हट गई है। हमरे सबके रास्ता में कांटा हो गए हैं, कांटा बहिनी। हे मम्मी, हे मम्मी, एक चीज देखा, हे मम्मी, ये आर्यन काका। चुप रहो कल्लू, अबे दिमाग डिस्टर्ब ना कर, अबे हम कुछ देखब ताकब नहीं। मम्मी देख ला, एक दाम देख ला मम्मी। कहा था, कहा था, चला जा, अबे हम ना देखब, अबे जब फुर्सत हो तो देखब ताकब तहार। कौन कसरुआ लेके आवत है? हे mummy, hey mummy, mummy please, mummy please, एक दाम देख ला, लेके चला जाई मम्मी। जब इतना दखिनाही कहत बाटे, कलुआ तो काहे ना देख लेते एक दाम का लेके आया है। तो ठीक बा, देखा था, एक दाम देखब हम। ठीक बा मम्मी, बस एक दाम देख ला। अरे राम रे, ई का होई गई, ई का होई गई बहिनी? ई का होई गई नने का? अरे अम्मा, का जानी का होई गई? हम तो वहीं का उठे हैं। का होई गई नने का? का भा कल्लू बेटवा, तू कहाँ रहा है? अरे बड़की अम्मा, हम कुछ नहीं जानी थे। हम तो ला रहे अपने मम्मी का आइटम बम देखा है। आइटम बम? कहाँ रहा है? कहाँ पाया कलुआ? ई दादी का खटिया के नीचे लुकवा हुआ रहा है। तो हम कहे मम्मी के दिखाई के ले जाई, दगाई दे। इतने मुद्दा की गए। अब बहिनी बूढ़ा खटिया के नीचे कैसे आइटम बम पहुँच गए? क्या के कलाकारी हुई? अब बहिनी कहूँ हमारी खातिर तो ना के बम वम लगाई दिया रहा। अरे दादा रे दादा, कलुआ दहिजरा का पूत करे खवा, जियरा निकाल लिहिस, लगाए रहन बूढ़ा के खातिर, हमरे सोन का दगाई दिहिस बहिनी, अखिया, अखिया फूटी के।